गोलुआ, अरे गोलुआ, देखत है गेदवा अपने आवत बा गोलुआ। हम तो लइके आए गेदा, कहे चल दोनों मिला खेली। आई देख केतना निक्के आवत बा गोलुआ, तबे कहे है चल सारे वहीं खेली जाए, तू आवत ना रहा है। देखत है सारे, देखत है, तबे कहत रहे कि चले आओ चली, इतने सारे सुनते ना। अब हम एक दिन आ रहे हैं कि और यहीं हमहू आ रहे कि झिनकू भैया आए रहन है और रिंकिया आ रहा है, तीनों जने आए रहन है कि आई गेदवा उछलत की आवत है सारे, पकड़ू ना मिलता है। तब आए रहन, देखे रहन, आज तनिका कहेन चल वहीं चल जाए, तो कहा नाही। और हियाँ देखा ऐसे बनाए हैं ना, खूब निक्के आवत है। हे टिंकिया, हे कहाँ चला गए गोलुआ? कहाँ चला गो? का देखावत रहे कि केतना निक्के आवत बा गेदवा, का जानी कहाँ भाग गा? हे कल्लू भैया, हे ग होइहैं अपने दोस्तन का बलावे ग होइहैं, हम जानित है, देखेन है ना, ऐसन कहियो देखे ना रहे हैं, चला ग होइहैं बलावे। अरे कल्लू, तबै त जाए के जवन बाटे हमसे गोलुआ कहते बाटे, चला देखाई, चला देखाई। और देखा हमें पठाई दिहिस सारे, अपना आए ना, अपना रहि गए वहीं घरे खाए पिए के चक्कर में। अरे ओका ना जानते हो, बहुत चालाक बा, खाए के चक्कर में हरदम पड़ा रहत है, बहुत चालाक बा। हाँ कलुआ सही कहत है, बहुत चालाक बा, हरदम खाए के चक्कर में रहत है। चला अपने सब खेली जाए, गेदवा लेहे है, उहे खाली देखत रहबे, अपना सबका ना खेले के मन कहत बा। चला खेली जाए कल्लू भैया, चला तो। चला हम खेलही तो आ है, तू खेलते ना रहत अकेले का करी। फेंका कल्लू भैया, फेंका कल्लू भैया, हम पीछे पकड़ब, फेंका फेंका, जल्दी से फेंका, देख के फेंका भैया, जइया हमहिन पकड़ी जइया। हाँ सही में तोरन लगे फेंकबे करब, हम केहू के लगे न फेंकब, हम तोरन लगे फेंकब, ये तहिन पकड़। अरे देबे जल्दी से, गेदवा तोरे लगा गा बा। देहे तो, देहे तो, अब काहे ना मारते, इनका जल्दी से आउट कइ दे तो भैया। हे ये जिज्जी हे, ए देखत हो कलुआ उलुआ जहाँ खेले आ हैं। अरे मोर जिज्जी, हम पहली दाएं देखत है हियाँ गेदवा अपने हुआँ कौनो बा, वहीं से फेंकत बा, देखा वहीं अड़वा में कौनो खड़ा बा। अब कैसे गेदवा उछलत की आवत बा। अरे ललकी, वो खड़ा होए गोलुआ उलुआ गा होए, अब इन गोलुआ आए रहा, हम देखे रहे एक साथे, वहीं कहूँ गा होए, वही फेंकत होए। हाँ जिज्जी सही कहत हऊ, एन्ने अपनो गेदा ला हन खेले, अउ उहे गेदवा देखे में निक लागत बा, जवन आवत बा जिज्जी, केतना निक्के उ अपने आवत बा। अरे जा ललका, तुहूँ गजब कहू, कहत है गोलुआ उलुआ कौनो का है फेंकत है तो अपने आवत बा, अपने ऐसे आए। हाँ खिलावा भैया, खिलावा, रुक गया। जा उतना पीछे फेंक दिया, उतना पीछे फेंक दिया, हम ना जाब लावे जा। जब अपना खिलइहैं इतना पीछे फेंक देइहैं, अबे हम खिलाई तो कहिहैं हमरे हथवे में पकड़ाओ। जइया ते खूब दौड़, खूब दौड़, हम देखा खूब दौड़ावत हई, खूब दौड़ जइया। हे ललका हे, चला बहिनी निकर चला तो, गेदा उहो तोरे लगे आए बा, अब ओने गेदवा ले अइहैं, देख लेइहैं, चला निकर चला, चला, चला भाग चली तो। हे कल्लू भैया, हे कल्लू भैया, ये देखा दोनों अम्मा आ हई, देखा ये देखा दोनों अम्मा कैसे आके देखत हई, चोरी में अपने सभे खेलत हई, चोरी चोरी देखत हईन भैया, बोलत ना हईन। अच्छा तो गेदवा लाव दे, गेदवा लाव दे तब देखे। का रे कलुआ, एक गेदा हाथे में ले है, एक गेदा वहरी से आवत, वहरी कवन खेलत बा रे तोरे पिछवा? जौन गेदवा मारत बा, आवत बा वहीं की कूदत की। हे बड़की अम्मा, उ केहू गेदवा मारत ओरत ना, उ जानत है उ काव है। उ आवत बड़की अम्मा अपने आप ऐसन बनाए है हमरे सबो का, ऐसन उ आवत है। दहिजरू के पुतऊ ऐसन बनाए हैं, वहीं कौनो खड़ा कराए हैं, फेंकत बत ऐसन बनाए हैं, बड़ा बनवैया है। देखी तो तार मुँहा। झिनकू भैया हैं अम्मा, झिनकू भैया, पिछवा झिनकू भैया खड़ा हैं, वहीं फेंकत हैं गेदवा। और के फेंकत बा? तीनों चारों जने आ रहन खेले, तो झिनकू भैया कहेन हम वहरी जात है खेलब। उ तो हम जनते है दहिजरू के पुतऊ, तब का झूठ बोलत है कलुटऊ। ऐ जा जिज्जी, तुहूँ गजब हऊ, लड़के के मुँहे लागत है, ए कहाई दे तू कहत बा, कहे से का होत है? बड़की अम्मा, बड़की अम्मा, हम जीत जाबे, अब देखे आहो कई रुपया देबू बड़की अम्मा, हम जीत जाबे, हमें रुपया दे दहु। दहिजरू के पुतऊ, रुपया ना तोका हम हाथी दे देब, आया लिहा, लिहा दहिजरू के पुतऊ, तोका हम रुपया देइत है, बड़ा रुपया वाला भा हया। हे फुआ, हे फुआ, हम्मे दे दहु, कल्लू भैया बहुत चालाक हैं, रोजे रुपया मांगत हैं, रोजे उनका देत हूँ, हम्मे कहियो ना देत हूँ फुआ। हे चला जिज्जी, चला भाग, चला भाग, चला भिया रहबे ना, ते अब्बे कुल मिला रुपया पैसा सुनइहैं। आ चला यहाँ से निकरा जल्दी से। आ तोहने नहीं खेलो, रुपया पैसा लेव, हम रुपया पैसा ना लेके आ हई। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, देखा हमरे सब कैसे एका बनाए है, जहाँ कहीं गेदवा आवत बा, इतना उछलत की आवत बड़की अम्मा ना, हियाँ एक हमरे सब रोज मेहनत करके 2 घंटा बनाइत है। देखत हई कलुटऊ, देखत हई। चलो जिज्जी, अब इनसे निकल चला, अब घरे भाग चला तो, हम लड़कन के ओथुआ में ना परा। जिज्जी, उ काव कलुआ उलुआ बनाए रहन, जहाँ कहीं गेदवा आवत रहन है, बहुत सुंदर लागत रहा जिज्जी, देखत रहे। तू का जानबो बहिनी का वहनन बनाए हैं, उन्हन मिस्त्री बलाए के ना वहीं कहीं वो प्लास्टर करवाए हैं, वही गेदवा फेंकत हैं, वो उछले वाला गेदवा है, वो उछलत की आवत है जानियो, पिछवा से फेंकत बा। अच्छा जिज्जी, हम कहे काव है। आजकल जिज्जी, आजकल दखिनहा ना देखात हईन। जाना थियो, आजकल ओकरे बड़ा काम रहत है दखिनहिया के। हमसे कलिया मिली रही है, आ कहत रही, "जिज्जी, इतना काम बाटे, का करी, कमवे के ना खुदै फुर्सत पावत।" ओके बुढ़िया बड़ी बा नाकिस, ओके बुढ़िया जाना थियो, हरदम कुछ ना कुछ लगाए रहत ओकरे जियरा के। हाँ जिज्जी, तो बतिया सही कहत ही, अब्बे हमरे लोग चली जाब उनके घरे। और जिज्जी, देखत भरे में उनके बुढ़िया जरि जात है, जिज्जी, जरि जात है, कहे, "आई गइन कगनी आग बोवे ताइन।" यही के नाते बहिनी हम जाबे ना करतेन। रस्ता पैड़ा मिल जात हैं दखिनहा त बतियाए लेत हैं और उनके घरे जाते हैं ना, हम बहुत दिन से ना गएन उनके घरे। अब हमहू ना जातेन जिज्जी, हमहू ना, बहुत दिन से ना गएन जिज्जी उनके घरे, बहुत दिन से। उनके एक दिन गएन, उनके बूढ़ा मुँह बनाइन है, तब से ना जातेन ओतेन। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, 10 रुपया दे दा बड़की अम्मा। कहाँ जाबे 10 रुपया लइके? रोजे 10 रुपया माँगत है, 10 रुपया, 10 रुपया रोज देई त कहाँ से लइके आई हम? रहा दा बड़की अम्मा, ना देबू, रहा दा, हम भाग जात हई। जब माँगे आई त कहियो ना देते हो। बा ना कल्लू बेटवा, हो तो दई देई, जाओ दूसरे दिन लइ लिहा, हाँ, दूसरे दिन रहे तो दई देबै। आ जिज्जी, लड़कवन का काम रहत है, रोजे पैसा चाही। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा, हम जात हन, ठीक बा। तोरे सब तो बहिनी बची रहत हो, हम तो 10-20 रुपया रखे रहे, तो कहूँ आए झिनकुआ माँग लइ जाए, कहूँ कलुआ माँग लइ जाए, कहूँ मिंकिया टिंकिया आए, कौनो ना कौनो हमरे लगा हरदम पहुँची रहत है, "बड़की अम्मा पैसा चाही, पैसा चाही।" आ तोरे सबसे केहू माँगत ना, जाना थी हमरे 10-20 रुपया रहे ना पावत लड़कन के मारे। हाँ जिज्जी, सही कहत हो, लड़कियों तो तोहरे जियरा के लगाए रहत हैं। हे जिज्जी हे, चलत हई, बहुत देर होत बा जिज्जी, हमें कुछ काम करे के बाटे। अरे जाते जल्दी से कुछ बनाए के लउतू, देतू, बैठी है। हाँ जिज्जी, हाँ जाते हैं, बनाए के लाइत है।